बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचाहार, श्रावस्ती, चंदौली, अमेठी, रायबरेली वाले, ऊंचाहार वाले भैया, भैया आप सबके सेवा में यूट्यूब चैनल चंदे गुरु कॉमेडी में आप सबके लाइव में स्वागत बा। भैया बाय फेस अगर चेहरा से आप सब पहचानत है, अदा कदा कतौ हमार वीडियो देख लेव भैया, तो आप सबके बतावे चाहत हई कि ओनली वन ये हमार यूट्यूब चैनल है। आप सब भैया ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, सपोर्ट करें। आधा रास्ता तक खींच लिया है भैया, पूरा मंजिल तक पहुँचावे में सपोर्ट करत जा। जितना एंटरटेनमेंट होए भैया, हम एकदम जी जान से आप सबके भैया एंटरटेनमेंट करब। आपके गांव से, आपके समाज से जुड़ा हुआ है भैया, आपके अवधी भाषा सबसे जुड़ा है, तो आप सब भैया ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करा। और भैया आवा फटाफट में, जे जे है भैया लाइव में बात होइ जाए, जाना। समझ लो भैया, आप सबके बहुत सहयोग से, प्यार आशीर्वाद से 1 लाख फॉलो सब्सक्राइबर भी होइ गए अपने यूट्यूब चैनल पे, चैनल वेरीफाई भी होइ गए। अब समझ लो जौने पे भैया टिक लगा रहे, वही चंदे गुरु कॉमेडी वाला आईडी है, समझ ले, जाने, दूसर कौनो ना है। अपने नाम से भैया सोशल मीडिया पे बहुत से आईडी बन चुकी हैं, या नाते आप सबके लिए भैया टिक भी ले लिए हैं। आप सब अगर यूट्यूब पे चंदे गुरु कॉमेडी सर्च करत हैं तो भैया पहले हमारा अउबो करत है। तो आप सब भैया ज़्यादा से ज़्यादा शेयर करा करा वीडियो के, पहले यूट्यूब पे ही वीडियो आवत है, फिर अदर कहीं सोशल मीडिया पे पड़त है। तो समझ ला कि यूट्यूब से ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़े, जाना। विशाल यादव, हेलो भैया जी। का भैया विशाल क्रेजी इनफ, राम राम भैया जी, राम राम। तो भैया ज़्यादा से ज़्यादा लाइव शेयर करा, अपने अवधी कॉमेडी, अपने भोजपुरी कॉमेडी के आगे बढ़ावे, सपोर्ट करा, अपने एक क्षेत्रीय कलाकार के भी सपोर्ट करत जा, जाना। जितना भैया आप सब शेयर करबा, आप सबके सपोर्ट हो, तो उतना अंदर से इच्छा होए कि भैया और बढ़िया से बढ़िया वीडियो दे, आपके जिला पर भैया वीडियो मिले, तो आप सब जरूर शेयर करें। जाए के एक बार आईडी पे देखबा, तो भैया हर एक जिला पे वीडियो मिले, एक बार जाए के देखा। आप कहाँ से हो भैया जी? हम भैया जौनपुर सिटी से हैं, मतलब जौनपुर जिला से। भैया आप सब भी कमेंट करा कि हमारी लाइव वीडियो कहाँ से देखत है, मतलब कौने डिस्ट्रिक्ट से। काहे से भैया एक बार ना, अब महीना में एक बार सबसे मुलाकात करे के बा है, जाना, मीटअप रखा जाए। आप सब जरूर सहयोग करत जा, मिलत जा और भरपूर वीडियो बनावा, चाहे जितना साथे वीडियो बनावे के होए। ई भाषा से त गहरे वाली फीलिंग आवत है एकदम भैया। समझ ला कि आप सबके सहयोग से ई अपना ही भाषा में हमेशा वीडियो चले। तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करा भैया, जे नाई जानत है अपने भाषा का कॉमेडी वीडियो, चंदे गुरु कॉमेडी वीडियो के चैनल जे नाई जानत है, ओके भैया पहुँचावा कि चंदे गुरु यूट्यूब पे ज़्यादा फोकस करत हन, यूट्यूब पे सपोर्ट करे, जाना। शैलेंद्र सिद्धार्थ, जय भीम भैया जी, जय भीम भैया। जौनपुर कहाँ से हैं? जौनपुर से हम भी हैं भैया। देखिए, जौनपुर से हम बरसठी क्षेत्र से हैं और यह समय भैया हम जौनपुर सिटी में हैं। तो भैया हमरे लायक सेवा अगर जौनपुर सिटी में कौनो बा तो जरूर आप सब याद करा, मैसेज करा, कमेंट करा, आप सबके लिए सेवा में हाजिर है। चाहे आप इलाहाबाद को, चाहे प्रयागराज को, चाहे भैया इलाहाबाद प्रयागराज देखते होइए, चाहे प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, बक्सर, आरा, सिवान, पटना, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचाहार, चंदौली, जहाँ कहो भैया, सब लोग मैसेज करा, सपोर्ट करा, जाना। तो भैया लाइविया एक बार शेयर कइ दे भैया, अगर पॉसिबल दिखाए तो कतहूँ कुछ दिखाए आजू बाजू में तो शेयर कइ दे कि चंदे गुरु लाइव हैं। देखा, अपने भाई लोग के सपोर्ट करबा भैया, तो आप सबके मनोरंजन में कौनो कमी ना होए और अपने भाषा के तो और आगे बढ़ावे में सपोर्ट करे के चाहे। नमस्कार भाई, ठीक बाड़ा एकदम भैया सुनील यादव जी, एकदम। तो ज़्यादा से ज़्यादा भैया अपने भाषा के जब सपोर्ट करबा ना, तो और इच्छा बढ़े कि और बढ़िया बढ़िया वीडियो डाला और लोग जाने, जाना। क्रेजी इनफ भैया, तोहरे पड़ोसी हई भदोही और इलाहाबाद। अच्छा, अच्छा, चला भाई लोग, बहुत अच्छी बात बा, सब आसपास के लोग जुड़ा है। भैया आप सबसे विनती बा कि अपने तरफ से कम से कम 5-10 सब्सक्राइबर जरूर मतलब करवावा, तो ऐसे का हो उत्साह बढ़े, जाना। और अपने भाषा के आगे ले जाए में बहुत अच्छा लागी, है ना? तो भाई लोग, खाना पीना होई कि नाहीं, कमेंट करा, कहाँ कहाँ से अपने भदोही से हन भाई क्रेजी इनफ और जौनपुर से हन विशाल भाई, और धीरे धीरे भाई सब लोग जितना लोग देखत है भैया, अगर बाय फेस हमके पहचानत है तो आप सबके फिर दोबारा कहै चाहत है कि चंदे गुरु कॉमेडी ओनली वन हमार एक चैनल है, ज़्यादा से ज़्यादा एके भैया सब्सक्राइब करा। आजकल मुंबई नाहीं जात बाड़ा सुनी, मुंबई का जाई, मुंबई ही लगा बा। जाना भाई लोग के सब प्यार मिला त मुंबई का जाई बतावा, हाँ? तो भैया अगर लाइव में आवत जब फटाफट यार थोड़ा और बात होइ जाए जितना जने है। भैया जी एक कॉमेडी कर दो प्लीज भैया जी। अब यार भैया घरे में बैठा है, देखा यार, देखत है यार, पंखा उंखा चलत है, घरे में बैठा है, बतावा कौन कॉमेडी होए? कॉमेडी बाहर होए, मिलत जा साथे तब कॉमेडी होए। एक बार मिला तो कॉमेडी वीडियो बने, काहे ना बने। योगेंद्र त्रिपाठी, और सर बढ़िया है सर। दिवाकर भारती, हाय, हेलो दिवाकर भाई, कैसे हैं? योगेंद्र त्रिपाठी, जे भैया देर से लाइव में जुड़त है, उनसे विनती बा कि अपने भाषा के आगे बढ़ावे बिना भैया एक शेयर जरूर करें अपने तरफ से। कम से कम देखा एक, दुई, पाँच, पाँच तक भैया शेयर करे, बहुत अच्छा रहे। अगर ना कुछ तो एक दुई जने के जरूर शेयर करे और रिकमेंड करे कि चंदे गुरु यूट्यूब पे ज़्यादा फोकस करत हैं, यूट्यूब पे सब्सक्राइब करे, बढ़िया बढ़िया वीडियो सबसे पहले यूट्यूब पे देखे के मिले। क्या हाल चाल है? बढ़िया भैया। शैलेंद्र सिद्धार्थ, भैया जी जौनपुर city, mister doctor BM Yadav, skin रोग का भी नाम ले लीजिए। बिल्कुल बिल्कुल शैलेश भैया, सब बिल्कुल ले लेंगे। योगेंद्र त्रिपाठी, कहाँ के हो आप? हम जौनपुर से हैं। शैलेंद्र सिद्धार्थ, बहुत अच्छा डॉक्टर हैं। बिल्कुल बिल्कुल सर, बिल्कुल। चला तो भैया जी हमारा फुल सपोर्ट बा हो। चला हो भैया, आप सब सपोर्ट चाहे। सानवी बेबी ब्लॉग, भैया बनावा तनी खैनी, बनावा तनी खैनी, ए बाबा गैनी। अरे भाई, ई गाना कहाँ से? गाना उना हम नाई गाइत भाई जाना। अपने कॉमेडी से फुर्सत नाहीं मिलत है, गाना का। भैया, आवत जा भैया, आवत जा फटाफट, थोड़ा 2-5 मिनट और होइ जाए लाइव, सबसे मुलाकात होइ जाए भाई। देखा, जोड़े के बाद ना, अगली बार से लाइव में आउब ना, सबके एक एक कइके जोड़ब। जे जे लाइव में बतियाए चाहता, उसे भैया एक एक कइके जोड़ब जाना। त अपने क्षेत्र के, अपने गांव देश के 10-20 लोग के सब्सक्राइब करवाए दे, जौने अगली बार लाइव रह साथे, त जौने उन्हों देखें कि हाँ भाई, चंदे गुरु के साथ में लाइव है, त उन्हों का अच्छा लागे त और ज़्यादा शेयर करही, सपोर्ट करही, आपो के चैनल ग्रो होए और हमरो साथे साथे होए। भैया जी, जौनपुर में डॉक्टर बीएम यादव स्किन के बड़े डॉक्टर हैं। अच्छा, अच्छा। सानवी बेबी ब्लॉग। ठेठ देहाती में कौनो डायलॉग बोले। डायलॉग का भैया घरे में है ही, अब चला अगली बार जब चलत है गाँव में 2-4 दिना बाद, तब फिर डायलॉग होई बढ़िया, है ना? केतना मूड खराब हो, तोहार वीडियो देख के सही हो जाला। बिल्कुल, बिल्कुल भैया, यही इच्छा रहत है कि ज़्यादा से ज़्यादा लोग मतलब वीडियो के एंजॉयमेंट करें, अच्छा लगे, जाना। क्रेजी न भाई, का किया जाए, ज़्यादा ज़्यादा सब लोग रहत अपने भाषा में, अच्छा लगत बात करे में। तो भैया, जे वीडियो लाइव अगर देखत हा, उनसे विनती बा कि शेयर करत रहा भाई लोग, एक शेयर, दुई शेयर, पाँच शेयर, जवन होइ सके आपसे, लोगन के बतावा कि चंदे गुरु यूट्यूब पे ज़्यादा ध्यान देत हन, यूट्यूब पे फॉलो करब, सबसे पहले यूट्यूब पे वीडियो मिले देखे के, जाना। तो चला भाई लोग, अगली बार लाइव में आउब तो एक एक कइके सबके जोड़ब, जे बात करे चाहे लाइव में साथ में बात होए। अब बहुत बहुत धन्यवाद भैया लाइव वीडियो देखे के लिए। भैया ऐसे बढ़िया बढ़िया वीडियो बनावत रहा, हम सबके पूरा सपोर्ट बा। बिल्कुल बिल्कुल। जय शाह के प्राइवेट वीडियो हम हार्दिक पांड्या से ले लिए हैं तोहे। आहा, देख ले मतलब, हाँ। चला भैया, ऐसे देखत रहत जावा करा, सपोर्ट करत जावा करा। अगली बार आओ भैया तो सबके एक एक करके जोड़ब। वीडियो के लाइक करा, शेयर करा भैया, जाना। कब आओगे आप भैया जी? अरे बिल्कुल आओ, नोटिफिकेशन तो आप सबके ऑन होए तो कइ ला। अगर भैया जे जे सब्सक्राइब किहे है, अगर नोटिफिकेशन घंटी वाला बटन नहीं दबाए है, वीडियो देखत है भैया, तो अब्बे तुरंते घंटी वाला दबाए ले जा। अगली बार लाइव में आओ, सबके जोड़ब एक एक कई के सबके, जाना। तो चला जा भाई लोग, चला खाना पीना खावा जाए। लव you भाई लोग। कब आओगे? अरुण यादव भैया नमस्कार। तो चला खाना पीना खावा जाए भाई लोग, आप सब खा पिया, अगली बार आवा जाए तो खूब देर तक बात होए तो बढ़िया बढ़िया सबके जोड़ा जाए, जाना। चला ठीक बा, नमस्कार। आपकी वीडियो लखनऊ पीजीआई के सभी डॉक्टर लोग देखते हैं संडे को। अच्छा अच्छा। अर्जुन यादव, मुंबई कब? मुंबई आवा जाए घूमे टहरे। तो चला भाई लोग, बहुत बहुत धन्यवाद, प्यार देत रहा, जाना। विराट भैया के बैटिंग छोड़कर आए हैं आप। अरे बाप रे बाप। चला अच्छा, हम मैचिया देख ले। चला आपस में देखा, एंजॉय करा भैया, लव you. हंसते रहा, मस्त रहा, वीडियो देखत रहा, एंजॉय करत रहा। लेकिन भैया शेयर करके 10-5 लोग के सब्सक्राइब जरूर करवाओ, जाना। बहुत बहुत धन्यवाद, लव you भाई लोग। दहो लियावा।